कहत ना भैया, यही बरे टाइम नहीं पाई। अरे घरहू काम बाटे, एका सबके घरे पहले ही बतावा, पीट के रख दे, एका ओसावे क्या है, आ कहाँ गए प्रताप ना दिखाता है। सियइन ना आवत हो, सिर्फ डिगरी लेके बैठी यहाँ बस। सियइन ना, ई तो हा कमी है। बियाहे बिना आजकल सब सिखाती बियाह ताकि अच्छे से होए। कपड़ा बड़ा सिए के देत यहाँ थिलाई, तुहू सिखत हो, सिखे यहाँ। सीखे तो है ना, लेकिन घर से छुट्टी पाई थी। यह देखा, जितना काम छोड़ के गए रहे, उतने काम भा है। अब पता ना कहाँ कहाँ गा है सबे। एक जने तो भैकरा है, उनका तो पता ना है ना। घरहू में ना दिखाता है, कहाँ कहाँ गए हैं कि नहीं। हम का बताई, हम उबिया गए घरा से। घरा दुअरवा छोड़ के तो चला जाई, ज्यादा ठीक है का? ना केहू कुछ काम करता है, ना धाम करता है। बतावा, अरहर पीटी गए, जैसे रखे रहे, वस कैसे परी है। लेकिन हमरे भैकरा है, उनका तो नहीं पता है का चीज कहाँ है। ठीक है, चाहे करें कौनो काम, चाहे जिन करें, हमहू कुछ न करबे। जितना करी, उतने होए। पता नहीं कान कहाँ, आ लड़कवा छोड़ कान कहाँ चला गा है, न हो जो नटे, नहीं पता है न। लेट होइगा, हमहू का बहन भैया ये बिगड़ हैं। पता नहीं। का जनी कहाँ छोड़ छोड़ चला गा है। एक जने हमरे भैकरा राम जोर किया ले रे कुचड़े का ऑर्डर, कहे गढ़ के जो नटे देबे, अब पता नहीं रहू, नहीं पता है, का बताई हम, कहाँ चला गा है। आवत तो हैं, कहाँ से आवत हैं? छोटका रुका। का भैया? कहाँ गए रहू? अरे गए रहन ब्लाउज सिला, उ दिए गए रहन सिलाई का। अरे हम ई कहत ही, तोहरे बाबू जब बियाहे के पहले तो कहत रहन जो नटे सब कुछ सिखाए ही, पूरा सीख लेत हूँ और जात यहाँ गाँव सियावे, ई कौन बात क्या है? अरे बहुत काम रहत ना भैया, यही बरे टाइम नहीं पाई। अरे घरहू काम बाटे, एका सबके घरे पहले ही बतावा, पीट के रख दे, एका ओसावे क्या है, आ कहाँ गए प्रताप ना दिखाता है। पता नहीं कहाँ गए, हमका नहीं पता। यह तोहार सब कोई कुल नीक ना लगत, तोका हम बता देते ही। हाँ, घरे में अकेले हम ना ना। अच्छा। औरो सबके हुआ करत जा, मिल बांट करत जा ना, सीधी बात क्या है, हमहू कतो निकल जाए देश परदेश, सीधी बात क्या है। आवा जाता आज भैकरे के बताई। क्या इतना है का जाए के टाइम मिले, और लड़कवा छोड़ कहाँ चली जात हूँ? घरन में तो हाँ सब। घरन महा, घरन महा रोवत रहन जाओ का देखा। हुक जौन अटे। घूमे का के समझिन ना आवता, करीत करी का करी। बताए नहीं का बताई, कतो चली गई ना, देखी का के दुआरे बैठा होंगे। छोटका, कहा तई कतो जाओ जिन, जा तई हेरे। जाई देखे आई कहाँ जा है। कहो काहे मना कर दिया जौन लड़किया वाले यार। अरे भाई लड़किया वाले देखत रहेन हमका, कहानी कैसे लखत रहेन कब्बई से। हाँ। उनके समझ में नहीं आवत रहन, कहत रहेन कैसे है लौंडवा। दाढ़ी ओढ़ी बनवाए ले, सेट उठ का ऐसे ओढ़े बीढ़े रहबे तो डर के मारा मना कर दे। अरे यार, अब जौन है ओढ़े बीढ़े न रही, नंगे चली। अरे नाही यार, नंगा न चला, इस तरह देखे मतलब थोड़ा मेंटेनेंस रहवा करा, लड़की उड़की वाले आवे। अच्छा। हाँ, उहे हमसे पता लाग, घरा वाले हमरे कहन कहन मना कर दें लड़किया वाले। अच्छा। हाँ, और का हो, काम ना लगाया का आज? काम ना लगाए, बैठा ही हम, जो यही है। हमका लागत देखा आवत रहन, यही बिना ना गया काम। हाँ, यही बरे ना गए। और भाई करा तोहरे कहाँ आओ, दिखाते ना। भले आए, रहेन घरा पे, हम कहे चली जाई, घूम जाई, हम बहुत काहे वो कमवा उमवा ना आ जाते, हरदम उनका आराम चाही बस। हाँ, आराम तो चाहिए उनका, खाए पिए का आराम पहुँच जाती, उनका कुछ समझे में नहीं आवत। समझे मतलब, नहीं का आदत से तोहका बता दी, तोहरे भौजी अउती ना आया ना, जान तो जान ले, कमाइहे हइये ना। अच्छा। और का? हमसे कहत रहन, हम पूछे। कहे न यार, मना ही नहीं कहत काम वाम करे के। हाँ भाई, खा लेते हैं, खटिया पहुड़ा रही है। हाँ, हम कहे जब तक तोहरे बाबू वहाँ का दिक्कत यह नहीं पता लागा, सही है कि ना? सही है। रेलवे वहाँ वहीं ना होते न तो पता लागत कमाए ये तो को। बात सही है। हाँ, तो आज मिलू गए तो ठीको न होए, अपने मन को होई गया है सब काम धाम कुछ करे के नहीं। आज नहीं कहाँ चला गया है, एहमुन देखी कि एहमुन देखी, समझी ना चलते एहमुन देखे गाँव में। आज नहीं कहाँ गया है, हम तो जाई जाई। ए मिस्त्री। हाँ भैया। का हाल है? ठीक है भैया। कहाँ थी हमरे भैकरे के देखे का यार? नाही यार, देखी तो ना यार बे। अरे यार, काज नहीं कहाँ यार, चला गया है, हेरत ही सवेरे से यार, हम बुकिया गया ही। पता ना यार भैया, दिखाने तो ना आए हम अबे यार, एको दाएं। अगर मिले आवे हम ना, तो कह दे तोरे भैकरा हेरत है। ठीक है भैया, बल्कि हम जाते एक गाँव में जाते, हेरे जाते। ठीक है भैया, ठीक है। कहेन यार, जिहिन के देखा, हमहिन के कहत हन कि कुछ काम करा, कुछ काम करा। अच्छा। कहा जिन, ना त कहिहैं कि चाल करता, चाल करता। कहब ना, लेकिन अब उनका समझाउब जरूर एक। हाँ, एकदम अपने हिसाब से समझाए दे। कहाँ हेरी, उबिया गया है। ए, हियाँ बैठा है हो, राम सुमेर के नाती लगे का बतलाता है? रुका तनिका हम बताई आज। अरे यार, तो जान ले देखत। का हो? हाँ। हियाँ का करता, पहले ही बतावा, हैं? अरे बैठा है, जुड़वनिया रही, का भा? इनके साथे काहे रहत यार, हम कहते तू। का यार, पियाऊ का आदमी है यार। काहे, हत्यारी लागी है का? हत्यारी ना, इनके साथे ना बैठबे अब तू। पियाऊ कहाँ ते, अपने बिना है, हमरे बिना? अरे हम कहते घरे काम धाम है, इनके साथ द्या छोड़, तोका हम बता देते ही। आ नाहीं तो ऊ दिन दूर ना है ना, लगे तोका हथाई जइहैं। हाँ। अब पहले नंबर तू घरे चला। ई बतावा, अरहर हम पीट के रखे ही, कुरिया के रखे ही, कहो दोनों परानी कुछ काम वाम करबे कि न करबे, पहले ही बता द्या। ओए, तोहरे एक जनी है। अकेल होए, वो चली गई रही का आराम, उनका दर्द करत रहन पेट। पेट ना दर्द करत रहन। हाँ। गए रही गाँव मा, कहत यहाँ जौना करे ब्लाउज के नाप दे। आ का हो, ई बतावा, बियाह पहले जब देखे गए रहे, तो उनके बाप का कहत रहन कि एकदम जौन अटे भैया साहब, हाँ यार, सिलाई भाऊ भा, कढ़ाई भा, सब। कहत तो रहन कि सिलाई, कढ़ाई, मेहंदी सीखे यहाँ। तो काकरे गाँव में रही ही? आय? मशीन घरे में बाटे, आय? सियइन ना आवत हो, सिर्फ डिग्री लेके बैठी यहाँ बस। सियइन ना, ई तो हा कमी है। बियाहे बिना आजकल सब सिखात ही बियाह ताकि अच्छे से होए। हम ही कहत ही, हाँ। घरे के काम हमने अकेल करी। अरे करी तो का भा? अरहर पीट के रखी है, ओसाया काहे ना, पहले ही बताओ, आय? चल तई ओसा का हो, ई बताओ, तोहरा काम वाम ना है ना यार? अरे यार, का करा? देखवार आ रहे नहीं बरे नहीं के यार। मतलब डरात है। ए, मना कर। देखवार आ रहे नहीं बरे। हाँ, तो हाँ, ये अगर चाल चलन रहे ना, हाँ। तो हरदी ना लागे तोरे, हम बताओ देते आराम से बोला, आराम से, उनके अम्मा लखत यहाँ ना करिए, इन्हें सुन पाएंगे। हाँ, तोका हम बताओ देते ही। और तू यार इनके साथ जी रहा कर। कहा था, अच्छा दे दे, जौन आज के पीट दई आज। नाहीं पीटा जिन, हाँ। तू रहा दे, तू अपन काम देखा। पीट दई यार, अब जौन है। हमरे घरे मनई यहाँ करे वाला, ठीक है, ये बाटे, इनके मेहरारू आ, हम बाटे। का देख कहा था? अरहर मांगत है। अरहर ऐसे ना मांगा बे यार। का? ओ। ना, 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 ई सब काम ना है ना। तू सुधरबे ना तू, ए, उठा चला, घरे। है यार। चला पिया, ठीक। पियावा, लेकिन भैया हाथ जोड़ दे, तू इनके साथ छोड़ दे। हाँ, ना तू इन्हों बर्बाद कर दे, अपने तो बर्बाद है ये, हाँ। मतलब हाँ। ये जौन है घूर समझ ले बाटे। घूर ना समझता है, देखा चला, चलता ही यार। हाँ, तोका बता दे। जय राम। चला। हाँ, हाँ, चला। ठीक। सही है तो। तोहका पता है कि कितना घरे में काम बा, लेकिन तोहका सबका ना कौनो चीज की खबर ना है ना। चला कर तही काम है त करई के है। त्रिजुगिया खिया 1000 कुचड़े के मयाना लेहे ही। आ गढ़े क्या है? और माटी उटी है कि नहीं, पहले ही बतावा। माटी के करे तालाब खोदबे, सब रोकत हैं। अरे हम कहत ही सरकार जौन आदेश दे दे है कि खोद सकत है माटी। आदेश है बाबा, हियाँ सरकार थोड़ी है, हियाँ सब जे तो कैसे होए, एका बतावा? चली बेइज्जती की तो करी हम सही। खेते वहीं चला खोदा जाए और का। चला पहले घरे काम कर लो, ओकरे बाद वहीं संझा के माटी भेज दे, क्या जानता है? ई सब लेवा जिन करा यार, फालतू वाला काम। आवा। देखा, अँखिया त कुछ दिखाता कि नहीं, पहले ही बतावा। अरे लाइट आए तो कोसावा जाए, जौन हल्का बचे फिर पीट के एक काम करा। हाँ। छोटका के बुलावा, हम चलते परौता मारे। वाह, खुदा हुए आवत नहीं। परौता मारब, हम तुम परौता मारब, वो सही है। अरे, परौता ना, लाइट। कहाँ चला जात? कहाँ चला जाइत का, यही बगल के गाँव में और का चला गा ही दुबई बिल्लाइत। अब उ दिन दूर ना है ना। कहत ही? कि तू सबे भीख मांगब? और का? ओ, केस कपड़ा बड़ा सी एक देत यहाँ सिलाई, तुहू सिखत हू, सिखे यहाँ? सिले, सीखे तो है ना, लेकिन घर से छुट्टी पाई थी। हाँ, हाँ। घरे से छुट्टी लड़ा मतलब पेरा है ना घरा में। समझत ना है। इतना काम काज रहत है, छुट्टी नहीं पाई तो कहाँ सिली? सही है। काम हाथ कमवत परा है सब। कौन कह डाए है कमवा? बहाना होई या है, रुपया दे दे, दूसर के सिल दे। का मतलब है सिलाई सीखे तोहरे? का हमका यही जवाब दे आज। बेच डाई, सिलाई मशीन उशीन बेच डाई, खनवा बनन दिन दोपहर ना लागत। रतिया में जौन 7 बजे सुसुआए लागत हो, लाइट रहत रतिया में चाहत सिले। नींद ना पूरा होए हो, लेकिन आजकल तो नींदो तो खूब लागत ही है सबके। अरे, ई समैया हाँ। वैसे चलती है, नींद समैया ना देखा, हम एक चीज बताते ही। हाँ। और तू घूमो, वो बंद कर दिया, हम तो यह कहबे। अब भौजी कब आई है हो? अउबे करिहैं, का 2 दिन में आई काम के समय आया है, का 2 अरे, हम कहत ही ठीक है, आई हैं, परेशान ना हो, हम जाब खुदे लिया आवे। 1-2 दिन और गम खा, उनके बाप बीमार कान के यहाँ सोई गया है, बाप के देखे गए हैं, उन्हों जौन अटे। चलती है, जुकाम बुखार के सीजन का, आजकल के तनिक बीमार हो जाता है तो ऐसा लागत है कि तुरंते फोन, तुरंते फोन होइ जाए कि बाबू बीमार हैं, बाबू के देखे गए हैं, कल परसों में अइहैं। और देखा छोटका, हम तो ई कहत ही, हम एका पीट डाए ही, कम से कम दोनों जने, सीधी बात यह है, एका पीट के ओसाई डावा, हम मुंगरी लेके। हाँ, लइटिया आई जाए बस 3 बजे, 2:30 बजे तक, 3 बजे तक आए, ओसा एक काम करा, हाँ। हमका फरुआ दे, हम ऑर्डर ले है, एका कुच्चड़ हम बनाई के हमका दे के है। कहाँ खोदबे मटिया के करे के? चलते ही खेतवा में खोदे, का करी और का करी? खेते में जाते ही, ई बतावा। हाँ। पाँच पलरा में होई जाई नहीं, का बतावा? का इतना है? 1000 कुच्चड़। हाँ, होई जाई। ई सब जिन झंझट पाला करा, माटी साटी मिलत ना, दुनिया भरे को हम चला चार बात। एका सुना, आ कई डे हम जाती माटी ढोक लायक क्रोवे। एका दोनों जने लपटिया करा। हाँ, ठीक है? हाँ, ठीक। हियाँ आवा। केकरे खियाँ देहे यहाँ सिले के कपड़वा? केकरे खियाँ? वहन दीदी खियाँ दे। कौन दीदी? नाम? पूजा दीदी खियाँ। अच्छा, उनके खियाँ से बोल चाल यह है, और केहू ना मिला तोका? हमका का पता रहा? 20 दाँव बताए ही, हमका का पता। करा अपने मन, कल कुछ होए तो अपन झेलू, हमसे कौनो मतलब ना है। करा अपने मन। कौन अपने मन के करी तहिया? सिर्फ बतवैन बिना सीखे यहाँ सिलाई, कहन तो तोहार बाप महतारी के सिलाई सीखे यहाँ, मेहंदी लगावे सीखे यहाँ, और का ओका कहत हैं मेकअप वाला सीखे यहाँ। तो लाग दिया करा करे करे फिर। का लाग दी? मेकअप, मेहंदी उहंदी सब लाग दिया करा। हाँ। जा, तोहरे मोहे लागे बेकार है, जा अपन काम करा, जौन बताई। हाँ, सोवा जा।